ते बतावा, कौन मुसीबत है? भैया, कहत रहे ना, हाँ। वो हमार बोकरिया जौन रही ना, हाँ, मर गई। मरी ना है, हाँ। वो कोरावत गया है। अच्छा, कोरावत गया है। ओका लइ जाए का हॉस्पिटल। अब भैया, पैसा ना रहा। अबे, बकरी के हॉस्पिटल लइ जात है? भैया, हम लइ जाइत है। तो का करी हम? भैया, 100 रुपये होत दइ देते। अब डॉक्टर के लइ जाब तो पैसा कुछ ना कुछ लेबे करी। दे दे भैया यार, हमरे साथी बोकरी पेलन, ऊ काजी बोकरी पेलन, बोकरी पालन खोले हैं। सोझ खड़ा हो पाओ, चोरी के है। हाँ यार, अब तो अपने एरिया में अपने एरिया में भागत हा तू। मामा, लेकिन एक बात यह है। बतावा। पहले जब लड़का लड़की से आँख मिलत रही ना, हाँ, अच्छा। तो प्यार होइ जात रहे। प्यार होइ जात रहा। लेकिन अब वो जमाना आ गया है। कौन जमाना? लड़का लड़की से जब आँख मिलत है, तो आँख लाल होइ जात है। लाल होइ जात है? हाँ मामा। अच्छा, हाँ यार, देखे तो दो तीन जने का आँख लाल भय तब है। जौन बीमरिया चली है, आई फ्लू। आई फ्लू, अच्छा, वही को जस लाल होत का? हाँ। अच्छा। मामा। हाँ, बोला। यार, एक चीज रहा, पिए के बहुत मन कहत है। अबहीं के दोस्त, सही बात करे तू, हमरे मन के बात ही करे तू। हमारो, लेकिन पैसा के जुगाड़ कहाँ से हो? एक काम किया जाए। कौन, बताओ? चंदा तो मिले ना। हाँ, हमरे दिमाग में एक है का? आइडिया। बताओ। जो रमेश है ना, कहते चलित मांग ली जाए। पिए बारे दइन देंगे, 100। डायरेक्ट मांग लीन जाए ना। हाँ, मांग लीन जाए, 100-150 दइन देंगे। गुड। आवा, चला देखा जाए। तुरंत चलो। आवा। हे भैया, हे भैया, भैया, भैया। उठो भैया। यार, सोवत रहे तो सब। अरे, भैया कहत रहे। कहा? भैया, बहुत बड़ी मुसीबत आई है। लगभग कितनी बड़ी है? अरे भैया, जिन पूछा, बहुत बड़ी आई है मुसीबत। अरे, 2-4 कुंटल है? भैया, 2-4 कुंटल ना आया है भैया। ज्यादा से ज्यादा 30 किलो बस। अच्छा, बताओ, कौन मुसीबत है? भैया, कहत रहे ना, हाँ। वो हमार बोकरिया जौन रही ना, हाँ, मर गई। मरी ना है, वो कोरावत गया है। अच्छा, कोरावत गया है। ओका लइ जाए का हॉस्पिटल। अब भैया, पैसा ना रहा। अबे, बकरी के हॉस्पिटल लइ जात है? भैया, हम लइ जाइत है। तो का करी हम? भैया, 100 रुपये होत दइ देते। अब डॉक्टर के लइ जाब तो पैसा कुछ ना कुछ लेबे करी। यार, सोवत रहे, जगाए देते, घरे सोए, थुआ उठाए देंगे। दे दे भैया यार, हमरे साथी बोकरी पेलन, ऊ काजी बोकरी पेलन, बोकरी पालन खोले हैं। अच्छा। हाँ भैया, भैया कहत रहे का पैसो मिल जाए? मिल जाए, लेकिन समय समय वापस कर दे हैं। हाँ भैया, जैसे डिलीवरी होइ जाए वैसे पैसा वापस होइ जाता है। खाना ले जा। चली जाए? हाँ, चलाओ, चलिए। चलते हैं भैया। हाँ, जल्दी चला। चला। हाँ, ठीक है। मामा। हाँ भाई। 100 रुपये गंठ तो गए। गंठ तो गए, मजा आई गए। अब लावा जाए और पिया जाए बैठ के। तुरंत चला, झेला जाए कि लखा जी ना। हाँ, चला फिर आज का जुगाड़ होइ गया है। मजा आई गई। हाँ भाई। हाँ, ठीक है मामा। मूड बना कि नहीं अभी? फुल बन गया मामा। मामा, एमा और है? इसमें सब खत्म, इसमें देखो, कुछ नहीं। अरे मामा, दारू लेकिन और चाहिए हमको। अभी इतना तो बहुत है यार। हाँ, दू दू जने पार्टी अकेले अकेले अकेले, हमका काहे ना बताया? अधिया रहबे बे, का बताई तोहका? ऐसे अधिया रहे, हम मन अपनी दुइये पैक मारी ना। भाई, तुम थोड़ा लेट हो गए थे। जान तय पाई गया जोकर का ना, तो हमका भूल जाबे करबे तू। नहीं मेरे दोस्त, हम तुमको भूल जाएं, ये हो नहीं सकता। मंगावा फिर। यार, लेकिन पैसा तो ना आया है यार। चाहे जहाँ से मंगावा, हम ना जाने, बहाना ना चाहे। बहाना नहीं। का कीन जाए, बतावा? दोबारा के लिए तुमको जुगाड़ करना पड़ेगा। हम कहाँ जुगाड़ हम लोग कम पियेंगे, ज्यादा तुमको पिलाएंगे। हमका नहीं, भाई पियेंगे बस। अरे भाई के पास पैसा ना है ना, भाई पिया देते तोहका। तो अपन जुगाड़ लगावा, हम का बताई? चोरी कै लीन जाए का? आज? हाँ। शाम खाती ना? शाम को जुगाड़ तो मामा करे के पड़े। पक्का है, करे के पड़े। हाँ मामा। अब आए जुगाड़ पहले सोचा, हमका शाम को जुगाड़, तुझे फिर प्लान तो बनाया। चला साथे चला। भाई लेट हो गया, टाइम न तू का, टाइम न लेट आया, बताओ तू। चला हम साथे चलते हैं। हाँ। हाँ, साथे चलो। है कुछ तो। मामा, लेकिन चोरी कहाँ कीन जाए? चोरी आज कीन जाए। कहाँ कीन जाए? पहले सोझ खड़ा हो पाओ, चोरी क्या है? अरे भाई, अरे भैया उठो यार। हमको चढ़ गई है। चढ़ गई है? हमको चढ़ गई है। चढ़ गई है? हाँ मामा, हमको चढ़ गई है। भुइयां में कहाँ चढ़ा है? कतौ चढ़ा ना है ना, भुइयां में बाटे। मामा, कहाँ चोरी कीन जाए आज? हम बताई? हाँ। एक जगह सेमारिन मशीन यहाँ है। कहाँ? सेमारिन मशीन है, ट्यूबवेल। ऊपर ताला हरदम खुला रहा, दुइ चार ठो कुर्सी रखी रहा है। हाँ। बोर्ड बा है। तो चोरी वहीं होगी ना फिर आज? सुनो, सुनो, हमारी बात सुनो। मामा। कुर्सी है। हाँ। उसी पक्की रोड के सामने बगल में। सुनो। हाँ, हाँ, मामा। वो जो चोरी का करिए, खुदे उल्टत पलटत हैं। जो गड़े के बगल में कबाड़ की दुकान है, वहीं पे कुर्सी बेच लिया जाएगा। उठाओ भाई, उठाओ। कुर्सी बेच लिया जाएगा। उठाओ भाई। उठा, हो जाएगा। चोरिया कैसे करबे? शाम को पीना है तो चोरी करना है। पीना है तो जीना है, नहीं तो जी नहीं सकोगे। जीना है तो पीना है। हाँ, गिरो मत, गिरो मत। चलो मामा। चलो, आराम चला। मामा। मामा, धीरे बोला थोड़ा, पहले अगल बगल देखा। तू जा, हम देखा, देख रहे। पक्का ना? हाँ, हम देख रहे। भाई, थोड़ा फराट से लखिएगा। हम लखत है, जा बिंदास। केहू आवे तो बताए दे। तू कुर्सी उठावा तीन ठे। पानी कम दे, पानी कम। पानी एक ले ले। चलो जल्दी। ए भैया, ए। हाँ। कुर्सी लेबे का? हाँ, कुर्सिया। अरे आवा यार। का तू तो पिए है का? नहीं यार, खरीदे से तोसे मतलब है, खरीदे से मतलब है ना। हाँ, खरीद मतलब है। का भैया, डिलीवरी करो जाता का? डिलीवरी ना है यार, कुर्सी लेबे? ना भैया, कुर्सी नहीं लेता, पुरान धुरान कुर्सी है। ले ले यार, कमे दाम में दे। कितने तक का? अरे दे दे 200-250 रुपये। ना, 200-250। तीन कुर्सी 250। 5 रुपये बाद लेबे। बहुत मार जाबे। चला इनका। चला, हटो। चला, तोरे बस के ना है। देखे, गिरत है। का भाई? हाँ भाई। कुर्सी न बिके तो माल ना मिल पाए। टेंशन जिन लिया, बिके के। हे भाई। दिखात ना आया का? ए भैया, बिगड़ा जिन भैया, बता दे कुर्सी लेबे का। कहो, ई कुर्सी कहाँ पाया हो? अरे ले आवत हैं से। कहाँ से लाया था? अरे घरे से लावत हैं कुर्सी का। ई कुर्सी तो यार हमार लागत है। छीन ले भैया, तोहार कुर्सी ना भाई। अरे इनके बेटवा के बियाह में मिली रही है, चुरा के बेचे जाता हूँ। कहो। हाँ। ई कुर्सी तो हमार आटे। तो आया? कहाँ तहार नाम लिखा है एमे? अरे यार, ई पुरान कुर्सी है, सब नई कुर्सी बेचत हैं, तू पुरान कहाँ से बेचत है? पहले ई बताओ, कहाँ से लाया है कुर्सी? सब क्यों? यार भैया, हम अपने घरे से लावत हैं। घरे से लावत भैया। झूठ बोलता है, मशीनी पर से लावता हमरे ना। नहीं, मशीन उशीन नहीं करे हम। ये बतावत रहेन कि हमरे बेटवा के बियाह में मिली रहे, वो तीन ठे बेच लेते, एक ही रहे घरे। तू सब जने इहाँ जितना जल्दी हो सके चला जाए, नहीं चलती पुलिस के बुलावे हम। पुलिस? हाँ, पुलिस। ई का पुलिस? रुका, फोन करी त बताई। तू जाता भैया, पुलिस, पुलिस जिन बुलाओ भैया। तू जाता कि नहीं? कहाँ जाई? ये कंटाप देबे बहिने। तो का होई? कंटाप देबे तो? जाता कि ना तू सब? हम तो यहाँ पानी ले जाते हैं। हम ना जाबे। और कहो, ई बुसटवा कहाँ से पाया है? कौन बुसट? बुसटवा हमारा है। अरे भैया। हट। भाई ये, भाई ये कौन? भाग। चल भाग, चल भाग, भाग, चल भाग, भाग, चल भाग, चल। कैसे जुगाड़ हो गई? अरे चल, छोड़, चल, चल भाग।